नमस्ते, हमरियो तरफ से मनई नमस्ते, और हमरियो। अजीब लोग हैं। नमस्ते, नमस्ते। ए, यह देखो, हे जीजी, बोलिस नाकी में मनैया। चुप रहो रे ललकी, बहिर नाई है मनैया। ए मनई, उधरे हौ। हाँ, हाँ, बोलिए क्या? ए ललकी, काव कहत रहन रे, गौवा मा जब रहन, नौवा भुलाई गयन मशीनिया का। जी हमरे नाई हुआ सहा। ए दखिनहिया, छपरवा लगा गौवा मा कौन मशीन के नाव बताए रहन रे, भुलाई गयन। जी हमहू भुलाई गयन। मनई धरे हो तो देखाओ। अरे तो कुछ नाम वाम है कि वैसे दिखा दूं? मनई नौवा भुलाई गयन, घरा हुआ सराहा। तोहार दुकनिया इतना साफ सुथरा है, पहुँचते भुलाई गयन। तो जाइए घर पे, याद करके आइएगा। बड़ा होशियार हो तू मनई, इतने दूर से आवा गा, फिर जावा जा हुआ से करा करती नहीं। इन तीनों को लगता है कहीं देखे हैं हम। तुम तीनों एकदम जान पहचान की लग रही हो, लग रहा है कहीं देखा हूँ पहले। सही जाने, सही जाने मनई। आए नाई रहन फ्रिज लियावे एक दाई तीनों मिली। हाँ, हुआ से कराओ। टाई लगाई के लेटे जात रहे। हुआ से भाई। अब क्या होगा, ये तो तीनों वही आफत हैं। हाँ, हाँ, पहचान गया, पहचान गया, माई बाप। अरे तो इतना काहे घबरात हो मनई? कहूँ ऐसन तो करा नाई गए रहा कि देख लियल जाए और लिया ना जाए। लइके गए रहन जाने। तो अब की बार क्या लेने आई हैं? कही तो है मनई कि भुलाई गयन। ए जीजी, एक काम करो, कहि दियो, कपड़वा धोवे वाला मशीनिया, अब जान जाई मनैया नौवा। बात तेरी के, अब सुनी मनैया तो कही एकदम से अनड़िए हैं, मशीनी के नाव नाई लेवे जनती, और वहीं कपड़ा धोवे वाली मशीन है आने। इतना तो हमहू कह सकत रहे नरिया ललकी कि कपड़वा धोवे वाला मशीनिया दे दियो, बाकी तो इज्जतिया चली जाई हमन का। हाँ जीजी सही। कौन सा सलाह हो रहा है? यह सलाह होत है कि तोहरे दुकानी में जवन जवन मशीन हुआ, कुल के नाव गिनाओ। देखा ललकी, दिमाग लगाई ली है, नब्बे मनैया मशीनिया के नौवा लाई ली, बस कह के भी है चाही, है चाही। हाँ, हमारे जीजी बहुत होशियार है। अरे मैं नहीं गिना पाऊंगा, बहुत से इलेक्ट्रॉनिक्स सामान है हमारे यहाँ। लग रहा है जैसे इंक्वायरी करने आई हो कि सब नाम गिनाऊं। इतना फालतू नहीं हूँ, यहाँ से फुटो। तब की बार जैसे परेशान कर रही थी, अब की बार नहीं परेशान कर पाओगी। ओ देखो, तब की बार तो नमस्ते नाई किहे रहन तीनों मिले, अब की तो नमस्ते कह के तोहार इज्जतियो बढ़ान, तौने पर ई मेर बोलत हौ। ओ दादा, दुकानदारन का नमस्ते उमस्ते नाई करे के चाही, नमस्ते कह के बेकार होई गवा गए। अरे तो ना करती नमस्ते, कौन कह रहा था कि नमस्ते कर लो? गिनाई दो मनई एक दाई नौवा ना। एक बार कह दिया भाग जाओ यहाँ से, मैं नाम वाम नहीं गिना पाऊंगा और परेशान मुझे मत करो। तब की बार परेशान इतना की थी और फिर आ गई। ए जीजी, बहुत गभुआत है ये। अब तो घरिया बैठ के नल पर खुमचब घंटा भर कपड़ा। सोचे रहन इतनी मोट का हई, अब कपड़ा धोवे वाला मशीन ले अइबा, वही में धोए छांट लिया करब। ये देते नाई है। ओ my God! ऐसे तोहरे नाई दरेग लागत है कहो मनई, अंग्रेजे का टोपी लगा लिया है तो अंग्रेज नाई है जाबो, रहबो हिंदुस्तान है काय। मने कपड़ा धोवे छांटे वाला मशीन लेवे आ रही जीजी हमार, अब मने तू नौवा ले लेते तो कहूँ उखड़ी पड़ते हो, मरी जाते हो। ओहो, वॉशिंग मशीन लेने आई थी आप लोग? हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। ये हमारे जीजी सुन के खुश होइ गई। दखिनहिया, जीजी कर दिया। अब फिर जीजी खुश होइ गई। हाँ मनई, वॉशिंग मशीन का मशीन लेवे आए रहन। मनई हो, अब देर ना करो, बहुत देर तक भोगायो हमरे लोग का। अब देखाओ हमरे जीजी का वॉशिंग मशीन का मशीन। अब मनई हो, देखावे से पहिले एक चीज नोट कइ लियो, वॉशिंग मशीन का दाम ज्यादा ना लगायो तो हमरे लोग ले लिया बाय। हाँ, घर पे धोने वाली कपड़ा लग रही हैं और लेंगी वॉशिंग मशीन। तुम लोगों के लिए वॉशिंग मशीन नहीं सही है। अबहीं कैसो हंसन है, फिर तू हमें उदास करबे हो। तब क्या का करती सही है हो? जेकरे चार हाथ चार गोड़ होई ते का करती, कहो मनई? कहो मनई, तोहरे मेहररुआ के चार हाथ चार गोड़ है का? ऐसा है, ज्यादा बकवास ना करो। तुम लोगों के बगल में ही रखा है वॉशिंग मशीन ऊपर, देख लो चुपचाप। और ज्यादा बकवास करोगी तो सच में यहाँ से मैं भाग जाऊंगा अभी। हे जीजी, बगलिए धरा रहा, बकिर तो जानी नाई पावा गे कि है वासिन वसीन का मशीन हुआ है। अरे तो बंदर क्या जाने अदरक का स्वाद, बगल में ही था और नाम नहीं याद है ना, तो आदमी देख कर जान जाता है। हे जीजी, कांचे का शीशा लाग है यह वाले अम्मा, कपड़वा दिखाई। हे जीजी, जवन हमरे बगलिया है, एका देखाओ। हे जीजी, ये हमार नाई कपड़वा दिखाई, ले लाए खाए। समझ में नाई आवत अरिया, कौन ली, मारे खुशी के जान पर तो मरी जाब। हे मनई, कौन वाला सही रही? अरे मैं क्यों कहूँ कि कौन सही है कौन नहीं सही है, मैं जानता हूँ तुम लोगों का हाल, आकर यही कहोगी बाद में कि तुम ही कहे थे यही वाला ले लो। हाय जो जीजी चुपाई मारो, ठोक बजाई के अपना ले लिहा जाई। ए, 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 नीचे उतरो, नीचे उतरो, तुम ठोकने बजाने गई हो मेरा वॉशिंग मशीन? काहे हो, बिना ठोके बजाए ले लेब का? ए ललकी, चल त हमरे मुड़वा पर खड़ी होई जा और नीक से ठोक बजा देख ले तो। हाँ जीजी, फुरा कहा थी नहीं, बाद में पछताए को परी दादा। चलो घूमो वहरिया मुड़वा करो जीजी, चढ़ी ऊपर। हाँ, आओ। उतरो, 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 दोनों के दोनों चढ़ गई, उतरो नीचे। अरे तनिक सबर राखो मनई, 2 मिनट का खड़ी ही, का बौरान हो। ललका जिज्जी है वाला सही रही नहीं, यहाँ मा कपड़वा धो तो नाई देखाई। या मनई बताई दियो ई कि जोने मा कपड़वा देखात हो नीक होत है कि ई, काहे ना इतना बताई दियत हो? इतना बतावे मा तहार का जात है? अरे वो फुली ऑटो हो, कपड़ा दिखेगा तो अच्छा रहता है। ए तो उहे लेबरिया उतरिया तन रे जौन पीछा मा है। अरे मनई सरका, सरका, सरका एक मशीनिया तहार। मेरा नुकसान हो जाएगा, हाथ से कब तक रोके रहूंगा? दखिनहिया चल सोझ कइ दिया जाए, रुआवै लाग मनैया। चल चल हमहू आई गए ना ललकी दखिनहिया, चल लगा जुआर। ये, ये, ये। होई गहो सोझ मनई, चिल्लाए लाग रहे हो। बहुत से लोग हमारे यहाँ खरीदने आते हैं, लेकिन ऐसे इंसान को मैंने कभी नहीं देखा। अरे देखा हूँ, देखा हूँ, एक बार और देखा था, अब की बार फिर देख रहा हूँ। अरे तो तब किरौ लइके गए रहन, अब किरौ लइके जाब। अब किरौ, अब किरौ कर रही हैं। लेना हो तो जल्दी लो, वरना मैं जा रहा हूँ टॉयलेट। तो तोहरे लागी गा दादा, तब क्यों लाग रहा, शुगर उगर तो नाई है? अब की बार बहुत जल्दी समझ गई, क्या बात है। जाओ मनई, झट से मूत के आओ। ओहो, गजब का जबान है आपका। जा रहा हूँ, 2 मिनट में आ रहा हूँ अभी। देखियो जीजी, फिनो मुतासा। अरे भली भा मुतासा ही दिया, तब किरमा लइ गए रहन फ्रिजिया, तो बड़ा नीक निकल गए रहा। अब की वाशीन वशीन का मशीनियो नीक निकल जाई। एकरे जब मुत्ती लागे, तो जानो उ सामान सकसिया जो होई जाई। हे जीजी, वाशीन वशीन का मशीनिया जब लेबू तो हमरे लोग का कहियो कहियो धोई दियल करो कपड़वा, जहिया हमरे लोग का तर तबियत खराब होई जाई। हाँ जीजी, फुराई कहा थी ललका जीजी, यह बतिया हमरो मना मा रहा। अरे बउरहिए, धोए काहे नाई दिया बा? पहिले लइके चले तो दे। हमार भैया लोग, बहिनी लोग, अरे तोरे लोग का मोटका जीजी। अरे दादा रे, हँसी लागत है। वाशीन वशीन का मशीन लइके जात ही। अब वीडियो मा जल्दी जल्दी देखाई पड़िया, उतना काम ही नहीं रही।